चली देखी त भुसवा में जौन अमवा पसकाए रहन, पाक बा कि नाहीं अबहीं। अरे भैया, एक हफ्ता होइ गवा हो अमवा पसकाए। अरे वही जब अंधिया पनिया आए रहा एक बार झकाझोर कइके, तब हमरे पेड़ा में भैया खूब आम गिरा रहा। हाँ, तो उहै लाए रहन भाई, भुसवा में पसकाए है। अब तक तो पाक ही जाए के चाही। लावा देखी, चेक करी, अमवा पाक बा कि नाय। अरे भुसवा मा आम बा, हमार जियरा लाग बा। हाँ, भुसवा मा आम बा, हमार जियरा लाग बा। अरे कहाँ बा अमवा? अक्का मिलत नाई ना। ए, हाँ, मिलि गा, मिलि गा अमवा। देखी तो टोई के पाक बा कि नाय। ए तेरी के, त अबहीं पाकइ नाय ना ससुर। अबहीं गुलगुलइ नाय भा बा ससुर, दबतइ नाय ना। का बताई भाई, एतना दिन होइगा, पता नाय काहे हमार अमवा नाय पाकत बा। अउ कारबेटो बढ़िया से लगाइ दे रहन यार, तब्बो नाय पाकत है। आ 4-5 दिन होइगा, एतना दिन में तो कटहर पाकि जाए, ई साल अमवा काहे नाय पाकत बा? का जानी हमरे अमवा में कौनो टोना वोना तो नाय लगाइ देहे बा। या देखा, तू फिर आइ गया ये भूसा कोठरी में। अरे चुलबुलवा के माई, हम तो यहाँ अमवा चेक करे आए रहन कि पाक है कि नाय अबहीं। जब से आम पसकावा बा भूसा में, तब से इनके रहाइस नाई ना। जब देखा तब्बे दिन में चार दाईं अइहैं टोवे कि अमवा पाक बा कि नाय पाक बा। अरे अबहीं चारो दिन नाय भवा, ऐसे अमवा पाकि जाए? रोजे रोज चला आवत है टोवे। और कौनो काम नाई है तुहे? अरे का करी रे चुलबुलवा के माई, यही अमवा में हमार जियरा लाग रहत है। बस यह सोचत रहत कि कब अमवा पाके, कब खाई। अरे 2-4 रोज और ठंड टुकई रखा, ओकरे बाद पाकि जाए तो खाया पेट भर के। और जाए के तब तक खेत सींचावा बेरनी वाला जाने, नाहीं तो एतना जोर के घाम होत बा, झुराई जाए बेरन वरन कुली। हाँ रे चुलबुलवा के माई, खेतवा तो सिंचहिन गवाए। अरे बनवारी बेटवा, जवन अमवा पसकाए रहे भुसवा में पाक है? अरे ला दू चार ठी खाई। हाँ बेटवा, ला हमहू दे दे चार पाँच आम, जाई बैठ के खाई हमहू वही बहरवा खटियवा पे। अरे अम्मा बाबू, अबहीं नाय पाक बा अमवा, वह तो चेक करे आए रहन हम। का रे, 3-4 रोज तो होइगा, एतना दिन में अबहीं अमवा नाय पाक? एन्हन बुढ़वा बुढ़िया के तब और नाय ठंड टुकई बा। चला आए मुँह उठाए के आम मांगे। अमवा दे दिए जाई खाई हमहू चूसी बैठ के। अरे पाके तो दिया अमवा, एक्का आम न छोड़ब, कुल खाई लियब। अमवा, अमवा खाई लियब कुल, और ओकरी बाद वह किसुलिया वही भुसवा में धई दियब। खइहैं कुल घरे वह के हम एक किसुली। अरे बेटवा, अक्का आम नाय पाक बा रे? नाहीं अम्मा, चेक करन त दू चार आम टोए टोए, अक्का नाय पाक बा अबहीं। अरे बूढ़ा, काहे इतना परेशान हयू? अमवा पाक जाए तो मिले खाए के, काहे तोहरे से दौड़ दौड़ चला आवत है भुसवा कोठरिया में? अरे कवन पता मिलाए के ना मिलाए, ऐसा ही पता बा भाई, ऐसे बहुत सतर्क रहे के परत बा। ई खाई ले कुल अमवा अकेले, केहू पूछे ना, का हम बहुत नीके से जानी थी। अरे बुढ़ऊ, कुछ कहत है? अरे नाही रे पतोहिया, हम काव कहब तहिका। हाँ तो चला बैठा वही खटिया बहिरे दोनों जने, अब वहीं से देखा करे घर, केहू भूसा ऊसा में आवे ना पावे, रखाए रहे जाने। हाँ बाबू, हम जात हई बा खेतवा, जाई लगाए आई हो बेरनिया वाला, और तोहे सब हियाँ रखाए रहा, ई भूसवा कोठरी में कौनो का आवे जाए ना दिहा। अरे ठीक बा बेटवा, ठीक बा, हमें सब रखाए रहा जाए, कौनो टेंशन ना लिया तोहे सब। हाँ बेटवा, हमरे सब देखे रहब, कौनो चोर उचक्का ना आए पइहें अपने भूसा के घरे में। अच्छा जा चुलबुलवा के बप्पा, अब देर न करा जाने, जाए के बेरनी वाला खेत पहले सींच आवा। अरे राम नाम नदिया सुगम बही जाए, वहमा केहू केहू नहाए। राम नाम नदिया सुगम बही जाए, वहमा केहू केहू नहाए। जा बूढ़ा, तू तो यहाँ एक्कै गाना गावा करत हो जब देखा तब भाई। अरे तो का करी बुढ़ऊ, हम इहे एक्कै गाना अउबै करत है। अरे तुहे कौनो गाना आवत हुए तो गौते ना तुहिन। अरे काहे ना आवत हो बूढ़ा, अरे अपने जवानी में हम बहुत बड़ा गायक रहन। चला बूढ़ा, तोहरी ताईं एक ठी बढ़िया गाना सुनावत हई, सुनियो ध्यान लगाए के। हाँ, हाँ, हम सुनत हई, बहिर नाय हई, गावा अच्छा। अरे ए बूढ़ा करिखा लगाइला, फिर न अइहैं बुढ़ापा। अरे ए बूढ़ा, करिखा लगाइला, फिर न अइहैं बुढ़ापा। का तू चुप रहा? ई कौन गाना है? जब देखा तब्बे हमें चिढ़ावा करा थे। कहा था हमरे गुस्सा लागे ना, तो तहार मछिया वछिया उखाड़ के दिए फेंक। अरे बूढ़ा, काहे इतना गरमात अहा? हम तो बस गनवै तो गावत रहे। हाँ तो रहे दिया, अपन गाना अपने लगे रखा, हमें ना सुने बा तोहारी गाना। अच्छा ठीक बा, ना गाउब, ना गाउब। अबे बे सुखवा, अबे जल्दी। यही भुसवा में सार बनवरिया अमवा पसकाए बा। अवा आज सारे कुल आम लइ चल के और अपने भूसा में पसकाए लिया जाए। हाँ, हाँ, छेदी काका, अक्कौ आम छोड़े के नाई ना एका बनवरिया के सारे के। आज एके कुल आम साफ कइ दिए के बा। हाँ, अबे जल्दी, अबे सुखवा, जल्दी जल्दी भुसवा मा से खोद खोद अमवा कुल निकाल लिया जाए। रोजे सार बनवरिया यही मा आवा करत है, खोद खोद आम चेक करत है, पाक बा कि नाय। आज सरऊ कुल आम साफ कइ दिए के बा। बनवरिया सार आम ना खाए, कटहर खाए, कटहर। अरे बूढ़ा, कुछ सुनात बा हो तुहें? वो अपने भुसवा करिया का खरर खरर हुअत बा? हाँ, तो कुछ खुरखुरावत तो बा अपने भुसवा घरे में। कौनो चोर वोर तो ना घुसरा बा? अरे चला देखी तो बूढ़ा, चला। नाहीं सार कौनो आपन अमवा कुल चोरावत हुए। इतना मेहनत से अपने सब आम लाए है, भूसा म पसकाए है, कहिए से अगोरत है पाके के। चला देखी तो ना कौनो सार साफ कइ दे पूरा अमवा कुली। चला हो बूढ़ा, चला देखी तो, पतोहिया के बला लिया वैसे बनवरियो का। अरे छेदी काका, ई तो सईगर आम पसकाए रहा हो बनवरिया। देखत हा एक झौली आम निखरा। हाँ बे, अमवा तो बढ़िया वाला लागत बा, कलमी वाला, लेकिन अबहीं नीक के पाक नाई ना। अरे कौनो बात नाई हो छेदी काका, लाई चला अपने भुसवा में रख दिए जाए, दुई चार दिन में बढ़िया से गुल गुल होई जाए, पाक जाए, फिर मजे से खावा जाए अपने सब। हाँ, हाँ बे सुखा, अब इतना मेहनत से अमवा निखारा गा है भूसा मा से, तो का छोड़ दिया जाए? चल उठाओ झौली और लाई चल, लाई चल वही हमरे भूसा म पसकाए दिए जाए कुल आम। कहाँ बाबू, कवन अपने भूसा म हाला बा? अरे सुखवा, अरे सुखवा, लागत बा बनवरिया आवत है वा। ओहो छेदी काका, अब काव करा जाए? ए, अब काव करा जाए? चल यही भूसा मा लुकाई जावा जाए। हाँ, हाँ, चला, चला, छेदी काका, जल्दी से चला, यही भूसा म घुसर के लुकाई जावा जाए, नाहीं त बनवरिया सार पकड़ पाए तो बहुत मारे। अरे बनवरिया तो कम खतरनाक बा, ओकर बपवा सार बहुत खतरनाक बा, बहुत मारे ऊ। चल, चल, चल सुखवा, चल घुसर जाए यही भूसा मा, और कौनो उपाय नाई ना अपने सबके बचाई का। अरे अमवो रख लेबे सुखवा, अमवो। यह भुसवा ऊपरा से उकर ले, तौने देख ना पावे बनवरिया सार। हाँ, हाँ, सही कहता छेदी काका, सही कहता। हाँ, हाँ, बस, बस। ऐसन सानित मारे सांस रोके रहिस 10-15 मिनट तक। अरे हियाँ तो कौनो देखात ही नाहीं है भुसवा घरा मा। हमें लागत तोहरे सबके भरम आ बस, और कुछु नाहीं। कौनो चोर वोर नाहीं आए हैं अपने भुसवा मा। अरे नाही बेटवा, हमरे सब सुनेन, अपने काने सुनेन, कुछ खरर खरर हुअत रहा है अपने भुसवा मा। हाँ बेटवा, हमहू सुनेन है रे, कुछ खुरखुरात तो रहा अपने भुसवा करिया। अरे खुरखुरात रहा तो कुछ देखात तो नाहीं ना कुल घरा मा। अरे चुलबुला के बप्पा, एकदम भुसवा मा चेक कइ लिया, अमवा बचा बा कि नाहीं, नाहीं त कौनो चोर वोर कुल अमवा चोरा के लेके भाग गा हुए। हाँ रे चुलबुला के माई, बतिया तो सही कहा, थैला चेक करी तो देखी आपन अमवा बचा बा कि कौनो सार लई गवा। ये हरिया तो अक्का अमवा ही नाहीं ना। अरे थोड़ी का और हरिया देख लिया अंदरवा मा। हाँ, यह जनात बा रे चुलबुला के माई, आपन अमवा बाय तो। अरे मोरी माई, तो सार बनवरिया हमार खोपड़िया का टोत बा। अरे चुलबुला के माई, अमवा कैसे बहुत बड़ा देखात बा। देखत है तो बहुत बड़ा लागत बा, जैसे कटहर। अरे होई सकत कि अमवा है, फूला होए अमवा। हाँ रे, ई तो जैसे 4-5 किलो के आम होई गा बा। अरे निखार बेटवा, हुआ निखार, निखार, देखी तो केतना बड़ा आम होई गवा बा। हाँ, हाँ, रह जा, रह जा बाबू, निखारत है। ए। अरे बड़े भैया हो, ई तो बनवरिया सार। ए, ई तो बहुत गरू होई गा बा अमवा। ए। अरे बनवरिया छोड़ सारे। अरे ई सारे वो आम ना, हमार खोपड़िया पकड़े है इसु। अरे ई तो सार बुढ़वा आटे छेदिया। छेदिया सार हियाँ का करत बा अपने भुसवा में घुसर के? अरे बुढ़ऊ हियाँ का करे आया हमरे भुसवा में? सारे आम चोरावे आए रहिस हमार। अरे भैया हम अकेले ना है, हमरे साथे सुखवा बा, यही भुसवा में घुसरा बा। अरे बनवारी भइया, बनवारी भइया, हम ना आए, ये नहीं छेदी काका हमें बलाइ के लाइन ही। ओ तोरी ऐसी तैसी सारे, सारे तोन्हन का कैसे पता चला रे कि हम भूसा में आम पसकाए हई? अरे बनवारी भइया, नहीं छेदी काका, नहीं छेदी काका ताड़त रहे तुहें। कई दाईं देखिन कि यही भूसा में आवत है, टोवत है। नहीं हमें बलाइ के लाइन, कहिन कि आम पसकाए हैं बनवारी अपने भूसा मा। ला चोराई लाई तो नहीं कहे मा हमहू आइ गेन। अरे जा सारे, आज तोहरे सबका बढ़िया वाला आम खवाई थी। ला तो रे चुलबुला के माई लठिया वह मोटकी। हाँ बनवारी बेटवा, एन्हन के सारेन का आज गिरा गिरा बीसन लाठी मारू। हाँ सारेन के गोड़ हाथ टूट जाए।